देखो मोटका, अइसन है कि तू हम्मे हमरे हाल पा छोड़ दियो, हम जिंदा रही और चाहे मरि जाई, लेकिन तू हम्मे हमरे हाल पा छोड़ दियो। यतना अत्याचार हम नाय बर्दाश्त कर पाइब, यतना सहे के सहन शक्ति हमरे अंदर नाय है। अरे एक ठो सीमा होत है बर्दाश्त करे के, जब होत है तब मुगदर उठाए के कूचे लागत हो हम्मे। देखो हमार हाथ गोड़ टूटि गया है। अइसन धुनत हो तू हम्मे कि जैसे रजाई धुनत हो, बिन गलती के चार गोदाही मारे रहत हो। मने कौनो सीमा होत है कि बस ऐसे चाहे जब चाहे जौने बात खत्ती बस हम्मे कूचे लगबो, गलती करी तब मारो तब समझ में आवत है, ऐसे धई के कूचे लागत हो चाहे जब। अरे दहिजरे पुतऊ नहीं के, अभी तो तोहार खाली हथवे तूरे बाटी, गोड़वे तूरे बाटी। और कहूँ ज्यादा बोलेउ तो एक ठो जवन तोहार हथवा बचा है, एक ठो गोड़वा बचा है, ओहो तूर के और रसरी में बांध के धरा महियन बैठाइब तुहें। डोल नाय पइबो तू एक्को पराग, जान गयो? वाह भाई, तू तो एकदम गजबे जबरदस्ती बतुआत हयू। मने कुल ओर से कमजोर तू हमही के पाए हो, चाहे जौन होई जाए, कुल मिलाए के अत्याचार तू हमरही ऊपर करबो। हम्मे तू जिंदा ना रहे देबू, ना चैन से मरे देबू। मने बताओ, तू कौने जन्म के हमसे बदला निकारत हो मोटका? हम्मे तू खाली यतना बताए दो मोटका। बदला? अरे अब तुहें हम का बताई दी, जहिया तू हमार बदला देख लेबो, तहिया तू यह धरती छोड़ देबो। समझो? कहित हन कि चुपाई जाओ, न अब्बे दरोगा साहब का बुलाए हन, अब्बे औते हुइहें, तब तोहार कसर निकलिहें दरोगा साहब। दरोगा साहब आइ जाए, तब हम तोहार फैसला करवाइत है। अरे का होई गए दुलहिन, काहे अतना बिधुआन हो? बनवारी के ऊपरा, बेचारू के एक तो वैसे हाथ गोड़ टूटा है, कच्चा जीव के मनई, हम्मे तो लागत है बेचारू के कहूँ एक्सीडेंट ऑक्सीडेंट होई गा है। और ऊपर से तुहूँ बिधुआन हो, का होई गए बताओ, का बात है? का होई गए पूछत हो तू? ई ना पूछो का होई गए। यनके रहे और ना रहे, कौनो फायदा ना है, बस तू यतने जान लियो। ई सोचो कि यनके हथवे गोड़ खाली टूटा, और ई भलमानुस गतिन सोचो कि एक ठो हथवा, एक ठो गोड़वा यनके सही सलामत है। यही चाहत है कि उहो गोड़वा हथवा टूट जाए, ओकरे बाद हम घरे बैठी। अरे हे, अबे सुन ना, बनवारी यहाँ कौन है बे? इधर आ, इधर आ, बनवारी कौन है यहाँ? आओ सरकार, आओ मालिक, आओ मालिक मीरा साहब, आओ। हमही हुई बनवारी साहब, आओ, आओ साहब, तोहरे कमी रहा, हमही हुई बनवारी। एक जनी तो हियाँ रहबे कीन और तुहूँ आई गयो साहब। आओ साहब, आओ दरोगा साहब, आओ। अरे साले अंधे आदमी, तुमको आंख से दिखाई नहीं दे रहा है, तुमको मोतियाबिंद हो गया है। जब तुम्हारे सामने हम आके खड़े हो गए हैं, तब भी तुम बोल रहे हो कि आओ साहब, आओ साहब। कितना आगे आएं साले अब? ई बताओ पहले कि मोटका कौन है, मोटका कौन है कि जो थाने में कंप्लेन किया था? साहब, मोटका हमही हुई, हमही थनवा में फोनवा कइके कंप्लेन किहे हई। अच्छा, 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 तो ये बताइए मोहतरमा, आपको क्या दिक्कत हुआ यह बनवरिया से, क्या परेशानी है जिसके कारण आपको थाने में फोन करना पड़ गया? ई जानि लो साहब कि कुल हम्मे दिक्कतें हैं इनसे। रोज संझा सुबेरे दोनों तीनों टाइम ये दुई बोतल गटक के दारू आवत हैं और हम्मे लाठी उठाए के बल भर मारत हैं साहब। ये खाली हम्मे मारत हैं और इनसे हम्मे दिक्कतें दिक्कत है। ई साहब हम्मे यतना मारत है, यतना मारत है कि हम आपन खाब पियब कुल भुलाए जाइत हन। हम्मे कुछ साहब यादे नहीं रह जात है इनके डर के नाते से। जानो, यह समस्या का समाधान करो साहब, समाधान करो, नहीं तो हम ऐसे मर जाब साहब। नहीं, नहीं मैडम, आप इस समस्या से घबराइए मत, घबराइए मत। जब आपने हमको बुला ही लिया है तो मैं इस समस्या का समाधान करके ही जाऊंगा। और ये साला जो बनवरिया है, मैं अभी इसका हाल ठिकाने लगाता हूँ। आप थोड़ा साइड हटिए तो मैडम, साइड हटिए। क्यों बे पागल आदमी बनवरिया, हमको ये जवाब दे तू कि तू साले मर्द है कि मर्द के नाम पे कलंक है? मर्द होके तू औरत के ऊपर हाथ उठाता है? बता, बता, तू मोटका को क्यों मारता है? बता, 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 जल्दी बता, नहीं तो साले अभी तुझको जो है मोटरसाइकिल के पीछे बांध के खींचते हुए ले जाएंगे थाने पे और सारी तुम्हारी दादागिरी सब निकल जाएगी। बता, बोल, जल्दी बता, क्यों मारा है मोटका को? जल्दी बोल। काव बताई साहब, मने काव बात करत हो? मोटका का हम मारे हन? मने अखियम तुहें देखात है साहब कि खुदई तू आन्हर हो? मोटका हम्मे मारे ही, देखात ना है तुहें? हथवा गोड़वा हमार टूट गए है, हम मोटका का मारब? कम से कम हमार देहिया देख के अनुमान लगाई लो कि के केका मारी। हौ तू यार दरोगा साहब एकदम बहुते बेकार आदमी। के तुहें दरोगा बनाए दिस और के तुहें वर्दिया दे दिस? कैसे ऐसे फर्जी डिग्री लइके घूमत हो दरोगा के मर्दे? तुहें देखात नाय है, इतना बड़ा बड़ा चश्मा लगाए हो तो तुहें देखात ही नाय है। मने हमार देहिया देख लियो, ओकर देहिया देख लियो, खुदे पता लाग जाए के चाही कि के केका मारिस। मने यहाँ हमार हथवा गोड़वा टूटा है, तू हमही का हो उल्टा चाप चढ़ावे। मने तू जौन है घूस ऊस दई के तो नाई भर्ती भय रहा पुलिस मा? अरे साले पागल आदमी, तुमको हम बताए दे रहा हूँ कि हमारी खोपड़ी गर्म करने की कोशिश बिल्कुल मत करो, नहीं हमसे बुरा कोई होगा नहीं। इतना मारेंगे साले, अभी जो तुम्हारा दोनों हाथ पैर बचा है अभी, वो भी तोड़ के यहीं बैठा देंगे तुमको। जितना पूछा जाए उतने बोलो, उससे बेसी बोलने की बिल्कुल जरूरत नहीं है। और ज्यादा बोलोगे चपड़ चपड़ तो अभी तुमको हम यहीं मोटरसाइकिल में बांधेंगे बुलेट के पीछे और रसरा में, और तुमको खींचते हुए थाना में ले जाके उल्टा लटका के इतना मार मारेंगे कि साली चर्बी तुम्हारी निकल जाएगी। कमीने कहीं के, जितना पूछते हैं उतना नहीं बताते हो, बेसी बोलते हो। क्यों मारा तुम? मर्द होके औरत के ऊपर हाथ उठाया तो कैसे उठाया तू, बोल? मने देखत हो टकलू काका, ये दरोगा हुए कि हमार दुश्मन बन के आए हैं। उल्टा चोर कोतवाल को डांटे, गलती करे क्यो, सजा भुगती हम। ई नाई ये दरोगा साहेब पूछत हैं कि तोहार हथवा गोड़वा कैसे टूटा, ये उल्टे हमरे ऊपर कार्रवाई करत हैं। यही के नाते कहा गया है कि आजकल के जमाना मा भलाई और सच्चाई के नाम ही नाई रहि गया है। अरे बोलबो यार टकलू काका कुछ, खाली गूंग बन के खड़ा रहबो? अरे बनवारी भैया, गूंग होई के नाई खड़ा रहबे, लेकिन ई सोचित है कहाँ से शुरू करी, हमरे तो कुछ समझ मा अउते नाई है। जब पढ़ा लिखा होई के दरोगा साहेब अचंभा मा है, तिरिया चरित्तर के शिकार मा पड़ गए, तो हम कौने खेत के मुरई होई? हे टकले आदमी, हे इधर देख, इधर देख, हे बनवरिया, इधर देख के बात कर, इधर देख के। क्या सिखा रहा तू बनवारी को, हैं? क्या सिखा रहा तू? इधर, इधर पहले देख, इधर देख के बात कर। जो बोलना है वो हमसे बोलो। नहीं, नहीं साहेब, हम्मे नाई कुछ बोले के रहा। खाली हम साहेब जौन है सुनबे किए रहन आज तक कि जौन है कानून के आंख में पट्टी होत है। आज देखिउ लिहन नजर के सामने कि कानून अनरव होत है। ई सब कुछ सामने रहते हुए देखिउ लिहन साहेब कि कानून अंधा होत है। मने देखत हो दरोगा साहेब कि एक ठू हाथ और एक ठू गोड़ टूटा है बेचारे के, और ओकरे बाद मेहरारू जौन है बगले मा हष्ट पुष्ट एकदम खड़ी है। और मने तू ई नाई जान पउते हो कि मनैया मेहररुआ के शिकार भय है कि उनके तू कहे के अनुसार तू चला इनके ऊपर कार्रवाई करे, और उनके कहे के अनुसार तू एका बेचारे धमकावत हो, डरावत हो कि लई चलब तुहें थाने, उल्टा कई के मारब, गाड़ी से रगड़ रगड़ के खींच के तुहें मारब, ई कौनो बात होत है दरोगा साहेब? ऐसा ना करो, ऐसा ना करो दरोगा साहेब। नहीं तो क्या, तुम लोगों का कहने का मतलब ये है कि ये जो औरत कंप्लेन की है, ये औरत ने बनवरिया को मारा है? अरे वह बतिया तो तुहें तबही ने समझाई थन दरोगा साहेब, समझ्यो, लेकिन लेट मा समझ्यो, पहले नाई समझ पाए हो तू। ऐसा है बनवारी और टकलू, दोनों जनी तू हमारी बात को सुनो। तुमको अगर प्रताड़ित किया गया है, तुमको मारा पीटा गया है, तो तुम थाने पे आके काहे नहीं कंप्लेन किए? काहे नहीं लिखाए रपट? तुम काहे नहीं थाने में आके रिपोर्ट दर्ज करवाए? अगर तुम थाने में आके रिपोर्ट लिखवाए होते तो हम इनके खिलाफ कड़ी से कड़ी कार्रवाई करते। लेकिन इन्होंने, लेडीज जो है, इन्होंने रपट लिखवाया थाने में कि इनको तुम लाठी उठाकर इतना मारते हो कि इनको सूझबूझ नहीं आता है, खाना खाना भूल जाती हैं तुम, तो हम आए हैं इनके खिलाफ कार्रवाई करने। अरे दरोगा साहेब, खाना ये काव खइहैं जब ये हमहीं खाए डारत ही। अब बताए दो दरोगा साहेब, जब जे खून पी तब ते पानी पी। मने बताओ दरोगा साहेब, जब बाघ के मुंह मा खून लाग गए तो उ घास खाई?